लेबर, जा रसरी लेके आ बड़ी वाली। लेके आवत ही। अभी मजा आएगा ना भिड़ू। लागत है कोई फंसा था मालिक। खींच। मालिक, लेबर से गलती हो गई मालिक, कुछ बना। मोटी चैन मोटा पैसा, दिखा दो कोई मारे जैसा। बस, बस, फोन आवत है। कौन है रे? हेलो। का भा बॉस? काम मिल गया रे। हेलो अम्मी, काम मिल गया। अब तोका बर्तन ना माजे के पड़े। अपन बड़ा के अब घर बने, अपन चार चक्का है। ठीक का, काम में लेट होता जाता है। अबे साले। हेलो मेहरारू, लिपस्टिक के खर्चा हम उठाउब, तोहे बेटवा के दूधे के खर्चा हम उठाउब। चला ठीक है, हम जाते हैं काम में। हेलो, हाँ बाबू, सपना पूरा होत बाबू, काम मिल गया है। अम्मा के कह दे, अब साड़ी के खर्चा हम उठाउब, घरे के पूरा खर्चा उठाउब, दारू के ठेका जौन बनता ओके ठेका दे दा, पूरा सामान गिरवाउब। अच्छा चलते ही बाबू, काम मिल गया है। ए, गाड़ी उठाओ। चलो। मैं तारी को पाई। आदर्श लेबर। अर्पित लेबर। ई के या? इनका ना जानते? हम जैसे गरीबों की स्त्री। स्त्री ना, मिस्त्री। मिस्त्री, मिस्त्री। तन्ने में तन्ना, तन्ना बा। ज्यादा हो रहा, ज्यादा हो रहा, काम ही मिले, काम ही मिले। काम मा कर लेबे, बहुत बड़ा ठेका है। अरे दारू ठेका है का? दारू ठेका ना बा, ठेका दे ही काम करे के ताई। हाँ, बगली ठेका रख दे, कहाँ से हमार लेबर बहुत तेज काम करत है, एक घूंट मारिए, पूरा काम फाइनल। या कहत ही काम करे का, ठेका ना कहत ही हम। अरे चाहे इतना बड़ा ठेका हो, सब बन जाए। अच्छा, कबो कुछ बनाए है? आठ मीनार के नाम सुने यहाँ? बॉस, बॉस, चार मीनार। हाँ, चार मीनार। एका तो अंग्रेज बनाए रहे। अरे ओका अंग्रेज बनवा रहे हैं। ओकरे बगल देखा कि लैट्रिन है, लैट्रिन के बगल देखा दुई दीवाल उठी बा। ओका जौन दुई दीवाल उठी बा ना, ओका ये दोनों हमार लेबर बनवाए हैं। अच्छा, और कुछ बनाया है? और जौन ओपर पेशाब शब्द लिखा बा ना, ये सब खुद अपने हाथ से लिखे यहाँ पेशाब शब्द। अच्छा, और कुछ बनवाया है? हाँ, हाँ। हावड़ा ब्रिज, हावड़ा ब्रिज। वो जो हावड़ा ब्रिज है ना, ओका ये दू जने ना अपने हाथे से मसाला बना के ढाले यहाँ। हाँ। 5 दिन लाग रहा है। और कुछ? और कुछ का? दिल्ली के लाल किला देखे या? लाल किला गेट जौन बना बा, ओका हम बनाए रहे अपने हाथे से। हाँ। पूरा 1.5 महीना लाग रहा है। अच्छा, चला काम शुरू करा। ए मालिक, कुछ एडवांस लागी। कितना? 5000। 5000 ना, 5 करोड़। ए, जल्दी जा, ईंटा लेकर मसाला लेकर। मैं तारी को पाई। Oh, no, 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 no. ई का बनाए है रे? मालिक, ई हावड़ा ब्रिज, ई बुर्ज खलीफा, ई लाल किला, ई शाहजहां का ताजमहल। मैं तारी को पाई। तारे के का कमरा बनवा के कहे है तो बुर्ज खलीफा बनवत है। इनका मार डाउब हम आज। मालिक, मालिक, लास्ट मौका, अबकी बन जाएगा मालिक, बन जाएगा, बन जाएगा मालिक, अबकी पूरा घर बन जाएगा। दुई कमरा बनवे का है? हाँ, हाँ, मालिक, बन जाएगा। हाँ, जा, जा। चलो लो। जा। चल, एक हमका नाप के दिखाओ। मैं तारी को पाई। अरे, अबकी घर न बना पाए ना, तब की तोका मारिन डाउब। मालिक, मालिक, बच्चा भूखा मरता है, लास्ट मौका। चल, चल, ठीक है, चल बनाओ, अबकी साइज बनाए। ठीक मालिक। बना। हे लेबर, तू सब काम करा, हमरे थोड़ा पेशाब लग गया, पेशाब करके आवत है। अबे साले। और ईंटा मसाला कमी ना हो चाहिए, जितना ईंटा है सारा ढो रख जा, आवत है थोड़ा, आए? ठीक है, ठीक है, जा। चलो। केहू बच ना पाई अखिया के मार से, तोहर लहंगा उड़ा देब रिमोट से। मालिक, थोड़ा बाथरूम लगा रहा। अबे साले। मैं तारी को पाई। और साला मिस्त्री मारता है। मैं तारी को पाई। अबकी सही से काम करे। जा। मालिक, हमका ढेर मार दीना, हमका ठंडा चाही। मैं तारी को पाई। हाँ, एका समझा रहा हूँ, समझा रहा हूँ। चला बॉस। हेलो। हाँ, अबे मार 1.5 करोड़ काम चलता है, हम कुछ करब उरब ना। हाँ? काते छूट रख दे, अबे हमारा काम चलता है। हाँ, चला ठीक है। मैं तारी गो भाई। हे रे, रुक, पहले देवाल नाप ली। नाप ले बॉस। मैं तारी गो भाई। ई का गोल गोल बन गए बे? दिल। दिल, दिल। सीधी कर, सीधी कर। बॉस, बॉस, मालिक। मैं तारी गो भाई। मैं तारी गो भाई। पीछे। लेबर, जा रसरी लेके आ बड़ी वाली। अभी मजा आएगा ना भिड़ू। लागत है कोई फंसा था मालिक। खींच। मैं तारी गो भाई। मालिक, कुछ ना, कुछ ना मालिक। लेबर से गलती होगी मालिक। अरे मालिक का फंसा लाए। मालिक, मालिक, मालिक। मैं तारी गो भाई। मालिक, लेबर, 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 मालिक, मालिक, लेबर। मालिक, मालिक, बैठा। मालिक, नया नया लेबर हाँ, जान ना पाउतन मालिक। मालिक, मालिक, काम पे खिलवाड़ नहीं मालिक, काम होगा, काम होगा मालिक। सारे। अबे मार डरते हमका। अरे मालिक, नया नया लेबर। पूरा जाके मार काम पूरा कर देना, तोका सबका मार मार भगा देब हियाँ से। अरे मालिक, होइए फाइनल। अरे जल्दी जल्दी जो, मालिक गुस्सा हो गया। हाँ, जल्दी 5 दिन के काम 1 घंटा में फाइनल कर। ओके। मालिक, नाश्ता का समय हो गया, थोड़ा चाय। अच्छा रुक, लावत आई। मालिक, थोड़ा डबल रोटी मिल जाएगी तो? मालिक। काम एको ना भवा, डबल रोटी खइहैं। मालिक, पाव भाजी मिल जाए? मालिक, बिरयानी मिल जाए? साले देखा था, वैसे मालिक बिगड़ता है। पाव भाजी बिरयानी खइहैं। भाग, देवाल जुड़ गई, चल भाग, मालिक से पैसा मांग। मालिक, चार कमरा बन गया, पैसा दे हमारा सबका। अबे साले। अरे चला कमरवा देखाइ के लावा, तब फिर पैसा दे दे। पहले पैसा। पहले पैसा। 5 लाख। पहले पैसा।